ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है। अबहीं ये तैयार नहीं भए। हर साल रक्षाबंधन पे ये अदरा पुजावत ही। थूक दियो, हमरे ऊपर थूक दियो। अबहीं नहाए धोए के तैयार होके आई दिया है। हार्पिक ले आई, उसे साफ कर लियो। ले आओ फिर, वही साफ कर ली। नीला वाला लाई कि लाल वाला लाई? उसे तुहिन साफ करो, हमार मुँह ना साफ होई उसे। अरे, जब उसे गू साफ होइ जात है तो तोहर मुँह ना साफ होई? तू जाओ साफ करो महारानी, हमें रहे दियो। कौन काम है पहले एका बताओ। जैसे कुछ करे लागत तैसे करकसा लगावत है। कलिया रतियन का तुहें कहे रहन कि आज रक्षाबंधन बाय, भैया का राखी बांधे चले का है। सबेरे से हम तैयार होके बैठी हन तो वहीं दतूनन करत हो। हर साल के तोहार यही नौटंकी रहत है। श्रीमती जी, हम तोहे 10 दाएं बताए हन कि ओकरे घरे हम ना जाबे, लंगड़वा के। उ सार कहे बा हमरे घरे ना आयो। तोहार रक्षाबंधन आटे, तोहरे भाई के आटे, जाओ बांधो बांधो। और हमरो बहिन है एक ठी, वहू आए बे। तू का चाहत हो, हम रक्षाबंधन बांधे ना जाई अपने भैया का? साल भर में एक बार त्योहार आवत है, चलो बंधवाए लाओ, फिर तुमसे नाम न लेवे कि चलो। हमसे मतलब नहीं है, चाहे बांधो चाहे ना बांधो। ठीक है, तू तो कह दियो कि ना जाबे। साल भर पे एक ठो त्योहार आवत है, वो तू नौटंकी दिखावत हो। जब से हमार अम्मा बाबू मर गए, तब से भैया नवा हमका पाल पोस के बड़ा करिन, और आज तू रक्षाबंधन बंधवावे नहीं ले जाता हो। यह नौटंकी देखो, अरे यही नौटंकी आ तोहार। रोज गाय के लेके जइहैं हमें। चलो अच्छा तैयार हो, साल भर के त्योहार आवत नहीं, चार मनई यही कहिहैं कि लेके गवा नहीं है। लेकिन जान लियो 10 मिनट ज्यादा मोर रुकब ना, 11 मिनट हम बैठ ले हैं फलाने साइकिल पे। हाँ, हाँ, हम 10 मिनट से ज्यादा ना रुकबे, पानी पत्ता ना पीबे, खाली राखी बांध के बस चली अउबे। ठीक बा। ई बतिया लेकिन याद करे रहे हूँ, नहीं तो हुआँ जाके नाटक फैलाओ। नहीं 11 मिनट फलाने बैठ ले हैं साइकिल पे। हाँ। राखी का होई गए, आगी होई गए। आए रहो। खनियत रहत रक्षाबंधन साल दिन साला फगुई पंचमी खिचड़ी झउआ भरे त्योहार, ये रक्षाबंधन करकसा लाग है। ओहो 10 मिनट के ताए सिर्फ जात हैं। कहूँ ये दिन भर के ताए जातिन, 2-4 दिन के ताए जातिन, तो का टरक कपड़ा लइके जातिन, बेग सार गड़त बा, लागत बा गोड़े में। पसेरी भर के बेग ले ले हैं, साइकिल हिलत बा। ठीक से बैठो, पता नहीं कैसे बैठा थी, पूरा साइकिल जूमा करत है। राखी और आखा, इन्हें के तो राखी बा। हमारो एक बहिन आवत बिया बांधे, हुआँ चलियो, 10 मिनट ज्यादा ना रुकियो हुआँ, गड़बड़ो की बांधी, ओकरे बाद निकल लियो। और सुन लियो, 500 रुपया खर्च भय बाय, 1 किलो छेना और फिर राखी, ई सब वसूले के बाद दिन भर जौन हर्जा के है, साइकिल से लाद के ले चली तहन ना, नौकरे समझे हैं, ई सब गड़बड़ो से वसूलियो। देखिए तन का लदाए दे हैं। तू टेंशन ना लो भैया, हमार हर दाईं देत ही, हमहू का देहें और तुहू का कुछ ना कुछ देहें, चाहे हंडा दें, चाहे बल्टी दें और चाहे एक आध सेट कपड़ा दिए, तू के टेंशन ना लो। हाँ, देखी तहन पहले लदाए दिए तहन, टाली करे के पड़े उधर से। 1000 रुपया फूंक के जाओ, अगर मिला ना तो ठीक नहीं है, जान लियो। जाओ, भेंटो अपने भैया से, आए गए। है नहीं सार, हमें लग रे। साड़ी ना लिहूं, साड़ी लेबू 100 रुपया वाली साड़ी देहैं, बाद में गिने कि 1000 रुपया की साड़ी देहैं। भैया हमार जौन देहैं, उ हम ले लेबे। और चलो भैया हमार बैठन पहुड़ा होइहैं, राखी बांध के फटाक से चली। वो तो हमें पता बा, दोनों ने भाई बहिन कैसा हो। लियो। चलो। जय राम भैया, अउ ठीक हो? बांधो जल्दी चली, 15 मिनट में कहे रहे हूँ, बांध के निकला जाए। बांधो, बांधो, निकला जाए। यही बतिया तू घरा कहे रहे हो कि 15 मिनट में बांध के निकल पाए। बांधो, चला जाए घरे। हमरो बहिन आवत बा घरे, इनके भैया घरे बैठा हैं। बांधो, बांधो, बांधो। हाँ, सब ठीक बा भैया। हमें तो पता रही सार नकटा बाटे। जब जानत रही कि बहिन आवत बाटिन राखी बांधे, तो का करे टुअल का घर से ताला मार के कुल घर उछिन धाए। तो बहुत ज्यादा बोली ना बोलो। और भैया हमार हियाँ आसन पास कहूँ गए होइहैं, बगैर हमसे राखी बंधवाए कहूँ जइहैं ना वै। अबे 10 मिनट में आवत होइहैं भैया हमार। हमें पता बा सार कहाँ गवा वो। वही ठेका पे गवा बा 70 वाली पे। हमें पता होत ना, तो वही ठेका पर से बंधा के ले गवा होइत। अरे साले का त्योहारी दिन तो नहीं पिए रहा। सब सारे नकटा है। हम कहे ना, राखी बंधवावे, हाँ। अंगौछा भुंगाए गवा गए। हम कहे, नहीं, नहीं, ठीक है, नमस्ते यार, नमस्ते बुआ। भैया। सब सारे नकटा हैं, एक खानदान के हो कुल घर। 10 मिनट में तो राखी बांध दिए थे, 10 मिनट में बंधवाई लिए थे, 10 मिनट में पी आवत है, 10 मिनट में गेदहरा आवत है, 10 मिनट में ससुरारी चला जात, पर मेरा राखी बंधावत है। अब बैठो यहाँ बांधो। साले का चूतिया तो हम, हमार एकलौती बहिन आई हुए घरे बांधे। अरे सबके चक्कर में यही के मारा हम ससुरारी से कोनो रिश्ता नहीं रखे चाहे साले का। यही के मारा। तब ही अपने मेहरारू राखी बंधावे लगे बा। फिर तू फिर फालतू में बस ये दुनिया। अरे फुफ्फा, जय राम। जय राम भैया, जय राम। और आ गयो? वो पाए लगी। कहाँ आए गवा रहे हो? फुफ्फा, का है ना, ये कालिन से होत बा पेट खरारी है। तो वही बल्टिया भर के लेके जाई पनिया पर हम बैठा रही था। पनिया खत्म हो गया, वो आवा ना आना है। आई थे। ओ, आई, आई, आई। सब मलिच्छा है, कुल घर मलिच्छा हो, कुल घर। जब लेटरिन करे गा रहे त हाथ धोए के हाथ नहीं मिलाए पावत रहे। मारिन तो पाक कई दिन हमें नहाए धोए के निकरा रहन घर से। जा पानी लेके आ एक लोटा। अरे, कह दिया था, अरे हम कहन कि तहरे बाप कहाँ गए? गड़बड़। दरअसल फुफ्फा गवा है अम्मा के राखी बंधावे, मामा खियाँ। संझा तक आई हैं बुआ, कहेन बुआ फुफ्फा यहाँ तुमका रोके रहो। तब रुको फुफ्फा, अब संझा का आ जाई हैं, तो राखी वाखी बंधी है बुआ। हाँ, रुको, शाम का राखी बांध के चला जाइए। हमरे बस के नहीं ना ई सब। हमरे एक ठी बहिन बाय, वहू आवत हुए घरे राखी बांधे, और तोहरे तो नोखे में भाई हैं। तू रुको और राखी बांध के आयु 2-4-6 दिन में, मन के आयु, मन के यहीं रह जाए। हमरे राम ना रुकी। फुफ्फा, तू तो हमेशा दुनिया लड़ाई करत हो, बरस बरस के दिने। सुनो फुफ्फा, बताई, हियाँ से 4 किलोमीटर दूर है मामा के घर। अगर ज्यादा जल्दी बा तो बुआ के लेके जाओ, वहीं बंधा लो राखी। अब बाबू कौन भरोसा, तुरंतो आ सकत, संझो आ सकत, नहीं हो सकत काल ही ना आवे, रुक जाए। के खाए मिल जाए तो। इहो बात सही बा भाई। अब जइहा आई है वही दिन तू रक्षाबंधन उनके बांध के बढ़िया रक्षा कइके आयु। हम जाई तहन हमरो बहिन आवत हुई घरे। बुआ, जा तो फुफ्फा का। सही तो कहत बाटे, पहली बार हुआं जाबो, मान सम्मान ज्यादा होए। और हे, पैसा वाली पार्टी है, पहली बार जाबो, हो सके नई साइकिल वाइकिल मिल जाए, जौनी कबाड़ी असली के टहरा करत हो। चलो हम चलत तो हाँ, लेकिन ई ना जानियो कि हम साइकिल के ताई हुआं जात बाटेन। साल भर में एक दाएं त्योहार आवत है, बहिन भाई के रिश्ता बहुत अनमोल होत है। और अब देर ना लगाओ, बैग लेके आओ और निकल लियो। और सुन लियो, वहाँ 10 मिनट से ज्यादा अगर 11वाँ मिनट लाग, तो फलाने साइकिल स्टार्ट कइ लेहु, निकल लेहे। देर ना लगाऊ। लेके आओ जल्दी से। सारे का अपने ससुरारी जाओ, फिर सारे के ससुरारी जाओ, फिर सारे के, सारे के, सारे के ससुरारी जाओ। रक्षाबंधन का होइगा? बस खीस काट दिहू तू तो। यही तोहरे मोहब्बत में सब कुछ। बैठो। ले बैगवा टंगी हो। ये तो और तुहूँ के ला दो, बैगवो ला दो। बैग भर लेहे हैं जैसे महीना हुआ सौरी कमाए जात हैं। हाँ, बैठ जाओ भैंसेन खानी, जूमी हूँ। तोहिन तो इकलौती मेहरारू हूँ। चलित तो बाटन, अगर नई साइकिल ना दीन ना एटलस के, तो वहीं छोड़ के तुम्हें भाग उबे और दुआरे उनका कइ दिया बेइज्जत। जान लिहूँ, राखी बंधाई 1000-2000 फूको और इनका ले ले ढो, पैसा ना। क्यों लटकाए बैठी हो मुंह बहनी, कोई दिक्कत हो मुझको बताओ अभी। तेरा भाई जिंदा है, कोई कमी होगी तो पूरा करके दिखाऊंगा मैं। हमें पता हो सारे, तो डाकू के बहिनी बियाह न करतन। जल्दी से नई राखी बंधवा ले हम जाई, हमरो बहिन आई हुई हुआ। 2 घंटा सरऊ बैठाए हैं। बताओ बताओ रिश्तेदार, शर्माओ नहीं, क्या फरमाइश है तुम्हारी, बोलो अभी। अरे जल्दी रखिया बंधवा ले तो हमें जाए दो, और कौन फरमाइश बा? ऊंची आवाज में बात मत करो मुझसे, नहीं तो गोली मेरी अभी चल जाएगी। बस यही देखा देखा बैठा रहो। अरे भैया, तीज त्योहारे के दिन खून खराबा ना करो, तू जब कहबो तबे हम राखी बंधबे। अरे जब तू कहबो तब रखिया बंधे भैया, हमरो बहिन आई हुए घरे बैठी हुए, 2 घंटा और बैठे, आखिर जिंदा रहबे तब तो रखिया बंधबे। ये हुई ना बात समझदारी वाली, मेरी बहन ने समझदार बनाया तुम्हें। शुभ मुहूर्त जब तक आएगा नहीं, तब तक राखी कोई बंधाएगा नहीं। ससुरारी जाओ, फिर सारे ससुरारी जाओ। यह सार बैठा बाय, साले 70 वाली लगाए के यहाँ बैठा होबो तू। या बैठी हैं भौजी, तोरे घरे गा रहन, तुहे सबका गति गम है कुछ कि नाही? घर में ताला मार के बहरी आइल हूँ सब भाई। रक्षाबंधन है, कुछ सहूर सिखाओ। अरे गवैया, हम अपने भाई के राखी बांधे आए रहे हैं। अच्छा, तोहार भाई भाई आ, दूसरे के भाई भाई ना आते। घरे से वही ताला मार के बहरी आइल हूँ और परेशान हमें हुए परा। सबेरे से परेशान हन, अपन मेहरारू रहे टहरत हन, पता लाग गड़बड़ अपने ससुरारी गा है। हमरे फर्ज बाटे सगरो, और ये भैया हुए मोछ रखा है यहाँ लहना भरे के, मोछ देखो, मोछ आई, पहनावा देखो कुर्ता। ये हमें डरवावत है बंदूक से, ये जानता है हम डराए जाबे। तू सारे चुप रहो, 70 वाली पी के परा रहा, तुम्हें कुछ पता नहीं है। और तू जात हम डराए जाबे? हमरे सारे के सार हो तू, हमारी इज्जत करो। घुइरौ ना, घुइरौ ना। हाँ, डरात हन हम, डरात हन, डरात हन। अरे, मैं लुकुआओ कहूँ भाऊ, गड़बड़। अरे, भौजी लुकुआओ। हट। वहीं डरावे हम। मोबाइल देखो, ये मोबाइल रखे हैं, इन्हों के लगे फोन आवत है, चोर डकैत के लगे। अरे, ऐसा सार हुए तो हम दाग दी गोली। जाओ भौजी, तू हूँ, हम पता नहीं कि तार बाप मत रख, लोग मिस कॉल उस कॉल मारे कामे आई। हम डराइत नहीं कि हम मार के थप्पड़। सारे नहीं के चुप रहो, नहीं तू मरबा, हम मरबो। अजी बौराई गए हैं, इनका नहीं पता कि हमरे भौजी के भाई डाकू है। अगर रास्ता में बता दी हुई तो ये अउबो ना करते हैं। तू चुप रहो बस, दारू पी के 70 वाली परा रहबो इधर उधर। तू राखी बांधो, 10 मिनट में हमें ये चले के बाय। इनका मुंह देखे नहीं आवाज सबके। नहीं काओ। यही ताई तो परेशान भय रहो। बताइए दिया तो कहीं बात, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। लेकिन नहीं समझ में आवत है। आओ बैठो। सार बहुत जंडैल बा, तीन थप्पड़ मारी चट चट। सोचे रहन 10 मिनट में निकल जाबे राखी वाखी बांध के, लेकिन सार 10 मिनट मरबे की। कवन आई सार छोकरा मोछ रखाए भाई। अरे धीरे धीरे बोलो, नहीं तो भाई मारिस ना, अब और मारे, हम मारे, तू मारे, हम आए तो रुआब से बैठा रहता। कैसे रखिया बंधावे, हम दुअल जाइए के मुंह नहीं देखा चाहिए था। भैया, 4 बजे पहले मुहूर्त ना बा कहत बाटे, तो 4 बजे पहले राखी ना बंधाए। अब तक तो बैठो। आग फंस भरे तो बैठे यहाँ। अब चुप रहो। अरे गवैया ज्यादा तेज तो नाहीं मारिन, अगर लग गए हो तो बुरा ना मानो, हमार भैया थोड़े नटखट हैं। नटखट? बहिनी, काव करी, गवैया का मार देहनी। ठीक किन मार दिन, बहुत देर से बोलत रहे। घरन से करकसा लगाए हैं। ठीक किन, बैठो भाभी। और बात सुन लो तुम दोनों ये कान खोल कर कि मुहूर्त से पहले राखी बंधेगी नहीं। साल भर में एक बार आता है ये त्योहार, माँ बहनों की इज्जत करना सीखो तुम लोग। और तुम सुनो, आठ एपिसोड में बहुत भाव बनाए रहे फुफ्फा बन के ना, लेकिन अब तुम्हारा पाला पड़ा है मुझसे, डाकू मंगल सिंह से है पाला पड़ा, तो याद आ जाएगी तुमको नानी तेरी। कस बोलत सारी? अरे ई सार पहले नौटंकी में डाकू बनत रहा, वही दौरा परत है अब। और बताओ बहन, तुम सही, तुम्हें परेशान ये करता तो नहीं? तो बैठ जाओ आराम से उधर जाकर तुम, अभी राखी बंधाई की रस्म होगी शुरू। और डाकू मंगल सिंह का है ये इलाका, यहाँ चलता तो मंगल सिंह का है। सार कौने जनम के बदला लिया, तुम्हें के मेहरारू उहरारू नहीं ना का? वो गए सारे भाग गए हुए। एकदम सार करेक्टर में रहा थे। सही बैठ जाओ भाई। अरे हम होई, हम होई। 4 बज गई है, मुहूर्त हो गया राखी बांधने का। चलो राखी बांधो और राखी की रस्म अब होगी पूरी। हमारे यहाँ की रस्म है यही कि राखी बंधाई कुछ दिया जाता नहीं। साइकिल हमार, हमार साइकिल। गड़बड़ भैया, साइकिल हमार खड़ी रही हो यहीं। साइकिल? हाँ। अरे गवैया, तू परेशान ना हो, हम अपने भैया का बुलाई। नहीं, उनका ना बुलाओ, हम पैदल चला जाब भौजी। गड़बड़ भैया, दोबारा तोरे ससुरारी ना आउब। चलो, चलो यहाँ से। नमस्ते भौजी, नमस्ते भैया, चलो। नहीं भौजी, चलो आगे, आगे चलो। सब तोहरेन जाती होत बाय, जौन रही है टुटही फुटही साइकिल, वहू मार में गंवाए दिहू। कहे रही साइकिल मिले, साइकिल मिले राखी बंधाई। अरे बांध के तो आयु, न गड़बड़ के 1 रुपया निकरी, न तोरे गड़बड़ के सारे के निकरी 1 रुपया। मुफूसी होइगा। पहली बार गवा रहन, कहत रहू बाल्टी मिले, हंडा मिले। अरे सारे हजारन रुपया फूंक के गा रहन, कुछ नहीं मिला। 40 किलोमीटर साइकिल चलाए के रक्षाबंधन बांधे चाहिए। दोबारा हमें नाम ना लिहू, जान लिहू। अब जब इनके हियाँ कुछ देन नहीं जाते तो भैया हमारे कहाँ से दे, वरना भैया तो हमारे दिए जाते न रहे। वाह, वाह मेहरारू वाह, कब्बो अपने भाई के गलती तू नाही लेहे बाटिउ। जौन टुटई फुटई साइकिल रही, वहू गंवा देहन, पैदल होइ गन सारे का।